बस करे जीजा, हमरे मया लागता। मया लागता? जब फरई लागे मजे मजे ना, तब कहबू। हाँ। बस करा, अब बोई द। तोप द ना? हाँ, हाँ। हाँ, जने कोनो देखा ही नहीं। हो साढ़ू भाई, दिहा ना, एक मांगत रहे ना। ए भाई, बोवे दे यार भैया, जाना गरीबे आदमी है भैया, कल का करी फरई लागे, फैक्ट्री डलवाए देब ना, देश विदेश तक बेचाए भैया, तोहे सबन के नौकरी पर रख लेब, 25,000 पगार, पीएफ काट के। ए भाई! निकर आवा, बिना जलेबी लेहे तोहे हम तोहरे घरे जाए न देब, बताई देत ही रिश्तेदार। का भैया, लागत पानी उनी न बरसे का? तसात नाई लागत, लेकिन कमान जरूरी बा। ओवा जलेबी के फैक्ट्री लागे, चलत चलत ही वही में चाप के कमाब। कहो भैया, यही वाली जलेबी से ना काम चले? ए, रह गया गंवार गंवारई। वो हरियाणा के जलेबी है, अलग क्वालिटी के जलेबी है भैया, वो विदेश तक जाए। रह गया गंवार गंवारई एकदम। ए भैया। का हो? Hello, excuse me. अरे बोलबे, का है? भैया, हम दिल्ली से आवत है हरियाणा होते हुए। हाँ। भैया, राम बली के घर केहर पड़े? बैगन। के है तू उनकर? अरे भैया, हम उनकर साढ़ू है, उनका मेहरारू हमार सढ़ुआइन लागत है। ओहो, साढ़ू है। अरे सढ़ुआने के रिश्ता तो गजबई होत है। तो भैया हरियाणा से आवत है? हाँ भैया, हाँ। का लेहे है? अरे भैया, हमरे सढ़ुआइन है न खे। हाँ। तो कहत रहिन कि जीजा, हम जलेबी खाए के मन कहत, हमरे सढ़ुआइनी के बड़ी जलेबी पसंद बा। हम तो दूसर मिठाई हमें पसंद रहा। हाँ। लेकिन हम काल उनके मैसेज डाले। हाँ। कि हम सढ़ुआइन, हम जलेबी तो बहुत खाए, लेकिन एक बार तू हरियाणा दिल्ली की जलेबी खाए के देखा। हाँ। वह कहिन न कि जीजा आवे लागा तो हमें लेत आए। तो भैया वह हम देखा ले ही आए है, जाना, देख ले यार। ये देखा भैया। ए भाई, ऐसे नहीं। अरे यार, अरे तो जे। ये उतना ने का खे? अरे नहीं यार भाई। अच्छा, वो फैक्ट्री लगावे वाली है का यार? हाँ, हाँ, बताई दे जौने तू आइडिया चोरी कैले, चुप मारे रहे। यार, खियान देता है का खे यार? एक दे जा। अरे यार भैया, ये ऐसा कैसा जलेबी नहीं है यार, अपने यूपी बिहार में कत्तौ नहीं मिलता है। ई 400 रुपया किलो जलेबी हउए जाना। 400 रुपया? तब का, ई जान त सीधा सीधा एकर फैक्ट्री लगे। अगर संझा के बोउबा, सबेरे एक बोरिया निकले। एक बोरिया? रामबली लगइही का? तू चुप रहा यार, हमार सढ़ुआइन मंगाए बा, कहे जीजा आवे लगत लेत आया, और हम सढ़ुआइनी के दे, तोहे सबन के देबई। हमारे पीछे पीछे आया जिन, हम बताई देत हई। तो सरवा बड़ा रद्दी बे यार, जलेबी का 1 किलो हरियाणा से लिया, जना सोना ले आए बे। चल सारे पीछे का जाए, एक आध दो ठे त मिले। चल। अरे सढ़ुआइन, हम आइ गे तोहे जलेबी लेके, चाहे खा, चाहे बोवा, चाहे फैक्ट्री लगावे। काजल! अरे जीजा, जीजा आइ गए, जीजा आइ गए, जलेबी लेके आइ गए जीजा। अब हम खावे नमो नमो। चुप, चुप, चुप। का जीजा, जलेबी लेके आया है ना? अरे पगली, हल्ला कई के पूरा गांव भर जनवाई देबू का, जलेबी लिया है जीजा, जलेबी लिया है? को जीजा, मजे के जलेबी लिया है। ए जीजा, एक खे बस दे दा। अरे खाए बिना नाहीं लिया है। तो? ई बोवे बिना लिया है, फैक्ट्री में जाए। ई 1 किलो हो, कल 10 किलो, फिर 100 किलो, फिर 1000 कुंटल। बैगन। ए जीजा, पहले चला एक काम कर, पहले बैठा, विस्तार से बतावा, पानी उनी लियावा। आवा, आवा, आवा। बस करा। हला, हे मन्ना, तोहे लिया है चूड़ी, कंगन, साड़ी, कुल ले लिहू। ठीक बा। अरे जीजा, जलेबिया यह कती रखा। बैठा तू। ए जीजा, जलेबिया यहाँ रख देता ना। अरे पगली, ऐसन वैसन जलेबी नाई है, 500 रुपया किलो है। ये देखा, देखत हऊ? आई देख ले रचका। हाँ। ए जीजा, एक हाथ मत लगाऊ अब है। जीजा, खाए भी ना लिया है का, देखा भी ना लिया है। अरे पगली, एके ना रात के खाए अकेला, अब हम महके ओके तो सतकौ चला जाई। जाना तू आजकल इतनी बेरोजगारी बा कि सब लगी हुए जलेबी बोवई। हाँ, सही कहा था। हाँ, अब है ना, दू मिला सारे रस्तवा में मिलत रहन, कहत रहन कि हमहू के दे दे दू ठे जलेबिया, हमहू के दे दे। अरे तो जीजा, एक के हमरे खाए से घट ना जाई, बेचा अपन जौन बेचे को। अरे यार, ढेर के खाबे हऊ कि थोर के खाबे हऊ? नहीं, ढेर के खाबे। हाँ, तो बोवई दे। हम यहाँ रखत है ना। दा, हम बक्सा में धइ देने कि चोरा ओरा ले तब। अरे यार, हम देखत हई, जा तू पहले पानी वानी ले आवा। ठीक बा। हाँ। ला जीजा, समोसा मंगाए है तोरे बिना। अरे बा रे सढ़ुआइन बा। हाँ, बा रे सढ़ुआइन बा कर, तोरे बिना समोसा गरम गरम मंगाई, एक जलेबी ना दे सकत है, इतना कंजूस जीजा आया। अरे चुप रे पगली, चुप। तू रच के खाबू, ढेर खाबे हो ना, जब फैक्ट्री लग जाए तब बाली भरी खाऊ। हाँ, लेकिन जीजा एक बात बतावा, फैक्ट्री खोलत है ना, तई हमरे जेठौतुआ के, हमरे देवरवा के रख लेता, और जोन हमार बुढ़ऊ हन, लंगड़े रंगले चढ़त हन, उन्हों के रख लेबा त तनी इधर उधर वॉचमैनी के काम कइ देइहैं ओन। हाँ, हाँ, ऐसे कह दे, तू अपने माई के कह दे, अपने काकी के कह दे, पूरा ससुरार कह दे। अरे तबे एक जने के नाय बताए, भतारी के हमरे कह दिया, लेकिन बहुत छिनरा बा, नजर रखिया ओकरे ऊपर। हाँ, ठीक बा, हार इज्जत करी थे तोरे भतारे के नाही, सढ़ुआइन तू हऊ। कहो साढ़ू भाई। जलेबिया। अरे यार भाई साहब, बहुत बदतमीज आदमी है यार, रास्ता भर पचियाए हैं जलेबी बिना, हम जलेबी उलेबी ना देबे जाना। दे यार। एक ही दे दे साढ़ू भाई। ए, पानी पिए तो पहले। जलेबी दे यार। ए, ए, भाई। एक दे। ए, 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 ई कौन बात है यार? अरे यार, एक जलेबी दे दे। अरे फैक्ट्री हम लगाउब यार। अरे हमहूँ सब लगाउब यार। ए, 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 भाई। निकर आवा, बिना जलेबी लेहे तोहें तोहरे घरे जाए न दे, बताई देत ही रिश्तेदार। हम ई जलेबी ले आई कि जीव के कबाहत लेके आई है। इन्हन सारे सोचत हन कि हम छोड़ झिपिट के हम फैक्ट्री लगाई देई, हम सोचत हई हम लगाई देई, हमार सढ़ुआइन लगाई देई, हमार नात रिश्तेदार करोड़पति बन जाए, लेकिन ई गाँव वाले बने न देई। बैठ, तैं बाहर बैठ। हाँ, एक मिनट। भाई करोड़पति बनबा का, तहार नात रिश्तेदार करोड़पति बनी है। बतावा, 2 घंटा होइ गे, कब्बे से हमरे जीजा के सब खेदे रहन, पता नहीं कहाँ गन जलेबी लेके। एको बार चिखौबो ना किन कि चिखाए दे। तो एक साल में आए ना, वो जलेबी लेके आए ना, भरसाई में जाए इनकर जलेबी। हे, सढ़ुआइन। का जीजा? अरे कहाँ हऊ तू? तोहरे गउँवा के बड़ा दलित रहन सरे। हाँ, छेके रहन, हम चला गए चरियवा में घुसुरा रहे 2 घंटा। जलेबिया ठीक बा ना? हाँ, हाँ, एक्कौ जलेबी ना निकला भैया, देख ले तोहरे सामने, देख ले, देख ले। अरे आय! रखा, रखा, कुदार द, कुदार, चला बोई दे पहले। कुदार? हाँ, हाँ। कहाँ बोईबा? अरे खेतवा में। चला, चला। तब होइ जाए फैक्ट्री डालब। हाँ, हाँ, चला। ले, ले, कुदार लिया, कुदार लिया। हला। हाँ, लेके धई दे। चला, चला, चला लेके। हाँ, चला। देखत हो? अरे, ए जीजा। हाँ, नहीं। एक खे बस। पहले बोवाई दे पगली। चला, तब का दिखावत है बावन दाय। दे, दे, दे। आउ, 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 आउ। हाँ। ए, हाँ। कहाँ लगाई? यही लगावा। हला पकड़ा, पकड़ा। अउ एक्कौ खाऊ जिन। हाँ। हाँ, हमार किरिया। यार, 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 यार। चला, लालच बुरी बला, लेकिन सोना मिली। दे, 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 दे। अरे मोरी माई जीजा, काव करत है? बस करे जीजा, हमें मया लागता। मया लागता? जब फरई लागे मजे मजे ना, तब कहबू। हाँ। बस करा, बोई द। तोप द ना? हाँ, हाँ। हाँ, जने कोनो देखई ना। हाँ। का हो साढ़ू भाई? दिहा ना, एक मांगत रहे ना। हे भाई, बोवे दे यार भैया, जाना गरीबे आदमी है भैया, कल का करी फरई लागे, फैक्ट्री डलवाए देब ना, देश विदेश तक बेचाए भैया, तोहे समझ के नौकरी पर रख लेब, 25,000 पगार, पीएफ काट के। एक ठो मांगत रहे ना, आज भी है। अरे तू सबे वॉचमैनी करबा। हाँ यार। फैक्टरिया हमहू लगवाउब। हाँ। अरे यार भैया, कैसन आदमी है यार, हम 400 रुपये किलो हरियाणा दिल्ली से लेके आवत है भैया, हाँ, ट्रेन में लाद के चुराए चुराए कैसे लेके आए हैं भाई, बोवे दे यार भाई। 150 हमहू सबसे ले ली है। ए, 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 भैया, ए, अरे मोरे माई रे। ले चल, ले चल सारे बोझ जाए, ले चल, ले चल। ले, कहत रे खाए दे रच के, हम यो ले जाके खाए नहीं। कुल जे जलेबी हमार उठाए ले गएन, बतावा। हम कैसे फैक्ट्री डालब, इन्हन सारे देख के जलत हैं। हम सड़ुआइन के लियाए, सोचे खेते में बोए दे, ये सारे खेतवा में नाहीं छोड़ेन। अब हम जात ही अपने घरे, ऊपर परई जाए अब।